कपड़ा लत्ता फटाफट धइ लेई, चलत ही नैहरे, एक महीना रहबई। लड़कियन के छुट्टी होइन गय अब स्कूले का। अब का करब हियाँ, ये बूढ़ा के चलब बनाउब खियाउब का? वही हमार भौजाई बाटई, बनाए खियाए, अपन उहीं रहबई। बेटवा के भेज दे है मौसियाने, अउ बिटिया के लिया के चलत ही नैहरे, उहीं बैठ के खूब दबाए के खाब किसिम किसिम का। ए बिट्टी, चली आउ, नानी खिया न चलबे का? वहाँ तोहइ यहीं छोड़ देब, दादी के लगे यहीं चुरबू। हाँ मम्मी, ननियौरे जात है का? हाँ, ननियौरे चलत ही, तोका बताए रहे ना। हमार कपड़ा उपड़ा भरे हो कि 17 ठो अपने भरे हो साया साड़ी? देखात नाई, नान्हर हउ, अब आँखिया में लकड़ी चोंक देबै जानू। हमार दुए सेट भरे हो। या, ई के करा? का लहंगा धइ लेबै क्या? जना बारात आए वहीं। चल मम्मी, जल्दी पापड़ उपड़ तलवाए खा लेवा, जन चुक जाए। हाँ रे बिट्टी, सही कहत है। हे बिट्टी रे सुन, कहत है ने चौरे वाला जिन तलवाए, हमें आलू के जमत है, आलू वाला तलवाए। हाँ, तहार तो सात हाथ एक जीभिया ही भरा है। तई ने एकदम महतारिन अपने गई है रची, कम गुचुला कर, ऐसे कतर कतर उहूँ चलउबे ना, मामी तोर जिभिये हींच ले। चल जल्दी, गुझिया उझिया बना है, खावा जाए। का जनी गुझिया होए कि चुक गे होए, होली दु तीन दिन होए कि बीत गवा, अबे तक जाना धरा होए। अब धरा होए त खावई जाए। सुन बिट्टी, मामी के ना घरे मोलियाए जावा करे, मुड़वारी उड़वारी, काजू बादाम कुल धरे रहत है। अउ अलमारी में मैगी सैगी के पैकेट रहे, कुल नाश्ता पानी आस्ता पास्ता रहे, तई खौलाए देवा के है। जब खौलाए देबे त बनवई के पड़बई करे। हाँ, तू तो लालची भइन रहत ही। त जा, न लियाए जाबई। हला। हाँ, मम्मी, चल। नाही ले, अपन कपड़ा लइके जो, निकल। रहे दे तू ना। हाँ, त तब एतना बोलबे त न लियाए चलब। ना बोलब। हाँ, चल। चल जल्दी, टिकुरा कोरा फरा हो, चटनी बनाए खावा जाए। हाँ, अब हाय कहाँ टिकोरा, अब फुलात होए, बौरान होए आम। टिकोरा इतना बड़ा बड़ा ना होए। सुन न, जवन मामी के खटउआ वाला अमवा बाटई है, जौने खूब अचरवा बनत है, लाठी लेके पूरा बौरवा झारे देहे तई। डटिही ना? काहे डटिही? लड़के हउ तहार लड़के में चला जाए। अच्छा, हमार बस चले त पानी चुरई नाई दे, पेड़वई जर जाए। आम त तोर मामी देती नाई, ना अचार दे। है कि नाई? मंगबू त ना देही? हाँ, घंटा देही, देहे रहिन तो है क्या? जल्दी चलबू, चलबू कि खा लेही तब चलबू? हाँ, चला तहीने कूद परी क्या? तब का? तब का? आ घरे में देख, एक बोरा में जोन्हरी धरे है, लई चले बोका। तब ला। जाके हम ले आइब। हाँ, लाद ले अपने मूड़े पे, लई चल समाधगंज तक पैदल। गाड़ी ना करवाए पाबू। तहार बाप जना मनी ऑर्डर भेजे बाटई। हाँ, रखे था तो कुल दबाई दबाई के। चुप, ऐसे ननियौरे में जाए बताए जिन देहु पैसा दबाई दबाई धरे हई है। तू तो हर बातें पीटत रहत हो। हाँ, सुन, मैं जाए के ऐसन जनाए जैसे सबसे गरीब गाँव भर में भिखमंगी हमही सबे हई। जौने मिले आई माई, दानी भई रहत ही। हाँ, बताओ जिन। और सुन, अपने दादी से जिन बताए, पैसा ले चलता ही जमा कराई भी दे। ठीक बा। हाँ, जो, तो लेके आओ। हम जोन्हरी लेके आई। हाँ, जो लेके आओ, फट से चली। ई ने एकदम बापे पे चली गई बाटई है। जुबनिया हमार पाए बाटई, चलिए सहुरवा बपवा गई बा। जैसे उ कहे नोट त धरे है, उ त खर्चा करतू काहे न? जना इन्हें निबहुरुक दे देब। लाद ले मूड़े बिट्टी लेके आवा। चली उठाई दे, ओसी रड़वा से उठतई न होए। हे बिट्टी, बढ़िया जल्दी जल्दी। का बढ़िया? एमे जोन्हरी भरे हो कि लोढ़ा? अरे बिटिया, का करे लोढ़ा भरब, जोन्हरी भरे हई। अपना सैंडल पहने हो, एक चप्पलो ना देवाए हो। चप्पलवा पहने ना क्या? कहाँ देवाए हो? अच्छा हाँ, उहो छिनार टूट गया रहा ना। चल एक काम कर, नानी चलता ही बिदाई दे, तोर मामी दे ना, तोका सैंडल देवाई दे। हरदम नानी बिदाई देत है, मामी देत है, बहकाए बहकाए ले लेत हूँ। तोहऊ ताना मारत है, उहे का तोहई दे दे, का खाई न अबू कुरकुरे फुरकुरे कुल? हाँ, का खरीद देबू? का खाई न अबू? अब बिदाई तोहई देबै क्या? हला एके लैला, वजन लागत। अरे लइके चला बेटिया, का का हम लेब, चल हवा उहीं गाड़ी मिले। अच्छा, कोरा लैला। अच्छा, बुढ़ाई देंगे तोहई कोरा लैली। हाँ, रोज पापा के तो उठावत हो। अरे दैया रे दैया, देखत ह काई? तू का सोचत हू, हम सो जाइत का? रोज चदरा में से झांकित है, पापा के कोरा लेत हू। जागत रहत है का? तब का झांकित है? इहे कुल करू, माई बाप के देखू। हाँ, नान खाइन बूचा भरे का, इन्हीं सबके ओढ़ाई ओढ़ाई सोवाई देवे, झांकत है ताई। पापा के तोरे हक करत रहे, कोरा थोड़ो लेहे रहे। हमहू के लैला। तोहई का लई लेई? तोहरे अंदर का जौन लई लेई? पापा तोहर रोमांचिक हन। जल्दी चलबू, मूड़ पिरात बाटे। हाँ चल, आगे आगे तई चल, तब हम चलब। ई बीता भरे के बा, एका नहकई लिया के चलत ही। इहीं छोड़ दे चाहत रहा, उहीं ननियौरे में बेइज्जती करे। पता नाहीं बिटिया हमार खाइस कि नाहीं, यह दुआरे से वह दुआरे लुकलुकात रहत है, दिन भर दौड़त है, जितना खात नाहीं उससे ज्यादा दुबराइ जात है। ई नाहीं खाए पी के आराम करी। ए बिट्टी, बिट्टी रे। का मम्मी, का चिल्लात है? अरे खाना उना खाऊ कि नाहीं? तब का ना, हमें कम समझू का? हम तो दोहराई चुके। बढ़िया बाटे, खाए पिए जावा कर। देखत हऊ मरी जात हऊ, जौने एक आध महीने रहबू रच के मोटाई जा। हाँ, एक तोर पतोहू हवा, इहे कहे पापड़ तल दे, का कही हम का करे तली पापड़? तले होतिन दाली चावले पे अच्छा लागे चुटकर। चुटकार खात हू तो तल लेवे चाहत रहत तोहई का, ओकरे भरोसे रहू। हाँ। जानत हू, भौजाई देही का तोहई बने बने जौने सरकावा, उन्हन तो जरत रहत हिन। हाँ, तब का ना, गोझिया कहे, संझा कही, "हे भौजी, ले ले," का तन तू कुल खाई नेबू का? तो कह देवा करा, खाबे न, तब का करब, दू डब्बा बने धरे है, केथा भी न मरमाई। हाँ। कह देवा करा। एक डब्बा रख दे, चोराई के लेहे जाबे जाती कि एक डब्बा ही खाई ना आवत है। अरे ले जाए के प्लान छोड़ा, पहिले खा, सोझिया, डंगरान जात हो, तोहरे ये कुल संताप रहत है, तबे तू मोटातू नाई। नाही मम्मी, हम मोटाब ना, हमार पातरई जाती है। एकदम बापे पे गई है, जैसे बाप बा सिटिकी एस, केतनो खियाई न आवत, न मोटाई, न भोगाई, अनिहारे में खड़ा हो जाए, न देखाई। उ तो रच के हमें पड़ गई है, उ चटक रच के देखे लाए भाई है। अरे। बापे के ऊपर गई होतू तो देखतू भूजा हन निकोला नाई। तो मोट कहाऊ है। तो हम तो मोट के हबे कि हमें पड़ी होतू तो मोट के रहतू। हमें मोट के ना चाहे, बुढ़ाई जाए, लड़के तार लात मार देही, बहुत निक नाई हन भैया। तो का भैयन के लगे अबू का ही छौनी छावे क्या? तो हई। हमें मार देही तो मार देही। हाँ, तब कबू हे बचवा पानी दे दे। तो तोहरे गोजी लेके ठेगत ठेगत जाबू। तो तोहरे हिये चली अउबे, एक आध महीने रहबे, एक आध महीने एकई बिट्टी के हिये रहबे। माँ बुढ़िया मारे एक लात निकल जाबू। बड़ी हरामी बा माँ बुढ़िया, जैसे तू वैसे ऊ। जैसे तू हऊ वैसे तोहार सास कंटाइन। हम अपने बड़की बिटिया के हियाँ चली जाब। हाँ, हमरे चली बड़की बिटिया के हियाँ बहुत भरा जरा बा, खिया ले। तहार उनका जोड़ी लागे, अच्छा। हाँ, और दमादो हन, जा तू खा पी के आराम करा। और जितना खात हो छुछुआवा जिन करा, दिन भर दौड़त रहबू, ऐसे ऐसे पच जात है, यही से डंगरा जात हो। हाँ, तू तो बस तख्ता बैठी रहबू खाई के, तबे मोटान जात हो। तू हमार बिटिया हऊ सौती के, जा अपन काम करा। जात है दूध के चाय बनाई बगबई। खाइन मिनत आए हऊ, जा। ठीक बा। सती ही नहीं करत हिन। पता नहीं कहाँ से हैं, जैसे लागत ससुरे में कुछ आखिर नहीं देखे हैं। तबे तो पतोहिया हमार जरबई करत है नहीं देख के। जाई पूछी हमार पतोहिया काहे के पपड़वा ना छानेस ओका, और काहे के ना देस गोझिया। रुका। कपड़ा कुछ सुखाए गवा बाटे, उतार ले। कहो दुलहिन। का भा अम्मा? हमार बिटिया दू ठे पापड़ तले के कह दिहेस, ओका तल के दिहू नाई? तल के तो देहे रहे पापड़, कुल खाई ले तऊ। हाँ, कुल खाइन है, उ कहत है पापड़ तले के नाई तलिन भौजी, देहे होतिन तो दाली चावल के मजा आ जात है। कुल एक दिना दे दे, का खाई ना वही? हाँ, तोहे कुल देखात है, 10-20 ठे जितना खाए उतना खवाए, दे दे हो तू। देहे रहे, तल तल दिया खाइन है। और गोझिया मांगेस काहे के नाई दिहू? गोझिया छह सात गोझिया सुबेरे से खाई ना, कहा तो कुल डब्बवे दे दे खाई ना वही। हाँ, तो दे दे हो तू, बने के धरे है कौनो दिन राती बिने। तो खातिन का है ना? हाँ। घर के है का के सब बिना उन्हें? हमार बिटिया आ जात, तोहे सबके भारी पड़ जात है, तकलीफ हो जात है। एक दो दिन मनई आवत है रहे बिना कि साल भरे बिना आई ही, तो मनई उन्हें बैठा खियौते रहे, ना कुछ करे के, ना धरे के, बस दिन भर लुकलुकात रहत हिन। हाँ, तू केथा बिना बाटू, तू ना जा, तू का अपना नइहरे, एक एक महीने रह के आवत हो। हमार भौजी ऐसे ना करतिन कि हम जाइत है बैठी रहित। हमार भौजी जौन कहा थे कह धइ लेइत है। बड़ा करत हू कि उ तो जानित है जितना करत हू। जैसे बड़की है ना, ऐसे छोटकियो दीदी है इन्हें। हाँ। उन तो मान ला मोट पातर है ना, उन मोटान है ना, उसे ना होतइ। एन तो पातर चीतर है ना, हो कुछ ना कह सकतीन। तो बिटिया हमार करे चाहे जिन करे, उ जौन मांगा करे तवन दे देवा करा। देखत हऊ एकदम डंगरा जाता है, एक आध महीने रहे रची सोचे सोझिया जाए। धीरे धीरे तो लुकलुका रहत हिन पूरा गाँव भर। तो लुकलुकाए दे हमरे बिटिया के, जौन मांगा करे तौन दे देवा करा, हाँ, खावा हम कुल करे। लुटा दे, तब ई मत कहू मेहमान ही पानी पिए बिना नाई बाटई है। हाँ, ना रहे जिन रहे, हमसे बताओ ना रहे तो। हाँ, चला, आओ, लिया, लिया, रखा, कुल दे दे, खात रहे उन। इनके सबक बड़ा तकलीफ होत है, हमरे लिए आवा, हमरे के बनवा, कुल इनका सब भारी परत, हमरे बिटिया के दे परत है तो। दही ना, केहू लगही। आओ बिटिया, बढ़िया आओ। बैग सैग फेंक ओहर। अरे जोन्हरिये छिट जाए कुल। हम का करी, थक गई, नाहीं पूछत हो। हाँ, भूत बन गए बिटिया। ले उतना रास्ते में। हाथ के थाबिन तोहे लियाइ के आए है, का जानता हूँ? कुछ खियउबो नाहीं की हो। कहाँ पैसवा बा? बिदाई उदाई पाबू तब चलत के खियाओ। बैठ। आ गई तो नानी ना देखा। हम यहाँ रहे का, जोन देखत है। गणिये जिन बोलू है, ये लठिया ना देब वहाँ। मम्मी, ए मम्मी, केहू नाई देखात आटइ, कहाँ गए सब? अरे बिट्टी, तहूँ आई है का? हाँ, पा लागी, गोड़ धइल तबे बिदाई मिले। खुश रहा बिटिया। हाँ, काहे ना? फोन उन नाई किहू, फोन उन करे होतू तो खाना उना बनवाई दे होई। काहे मम्मी, तकलीफ होइ गे का, आइ गे त? नाही बिटिया, तकलीफ नाई बा, मतलब बताए होतू तो और रच के खाना उना बढ़ाई दे होई। हम कही भौजाई क होई, एक पदे सोई, तो का दिक्कत होइ गे? अरे हमें तकलीफ नाई न बिटिया, हम तो देख के जुड़ाई गए। और हम सोचे पैदरे पैदर आए होबू, थक गई होबू, भुखान होबू, कैसन पसीना चुअत तोरे। हाँ, तो गाड़ी नाई मिला, पैदल पैदल आवत ही। भगवान हो, दुबराई गया हूँ बन नहीं। कनवऊ में के नाई पहिरे हूँ। हाँ, अब तई कहे रहे ना बनवाई के देब, यहाँ दइया आई है, अब दई देहे बनवाई के। पैसा लियाई है हम। अच्छा, लियाई हूँ, हम तो बड़ा टेंशन में हो गए। नाही, 5000 मिले देता हूँ ना, पेंशनिये पावत है मम्मी, कुल का करबे? भौजी के बोलाओ, पानी ओनी ना दे का, दुपहरिये मनावता। दुलहिन, सोई अहिन कुल खाई खाई। दुलहिन, जा बोलावा बिट्टी, मैं अपने मामी के बोलावत हूँ, जगा लियावा। अबू दुलहिन, पानी उनी देबू? का अम्मा? अरे दीदी आए हैं का? नाही, दीदी ना आई हैं। दीदी पालागी। हाँ, का करे झुकि गया ऊपर, ऐस कैले हो तू पालागी। या देखा पतोहू के लासे हैं इन्हें गहना गुरिया से, हमरी के दइया धुआं फूटि जात है इनकरे। अरे ऐसे कैसे कहत हो धुआं फूट जात है? धुआं फूटे तोहरे सास ससुर के, हमरे का? तोहरा सास ससुर ला दई। जा पहिले पानी दानी लिया। पानी लियाओ दुलहिन, दे दे, बिटिया हमार परेशान बा, गर्मी में आए बा। आई जाइत है, तिनकर छितराने रहत है। जब अपन महतारी इज्जत नाई देत है, त का भौजाई देही? नाही बिटिया, काहे के नाही इज्जत करे? तू ऐसे बोलता ही हऊ कि धुआं फूट जाए, हमरे घर में धुआं फूटा रहे, तोहे सबके का देबे? ला बिट्टी, गुझिया मम्मी। गोझियवा ना लियाऊ? गोझियो दे ला जनी, पहिले से आए 17 दिन से बैठी है, चाप नहीं कुल। कुल चुक ग, दू डब्बा बनाए रहे इतना बड़ा बड़ा। काहे पूछ तू काहे कुल चुकी गए? के आई बे? अरे वो छोटकी बिट्टी आवे ना। ओ त हर महीनवा ही आई धौके रहथिन। अबई हमें परसोइये फोन करे रहन, बताइन नाई कि नैहरे में बाई। ए बिट्टी, तू जा हुई घरे में गुड़ होए ले लंगना में, जा, जा। हाँ, बड़की बिटिया के तो गुड़ खियौबा करबू। और हम दीदी कहा रहे ने थोड़ा खियावा, लेकिन उन्हें बनाए हाथी बनाए कोशिश करत है। अच्छा, जा तू अपन काम करा। करत तो है। उन्हन दोनों बहन अपन बतियाई ही। हाँ, ए बिट्टी। सच्चाई बतावत रही तो भगाई देहू ओका। ओ अकेले गोझिये खाई ने। अरे दीदी, तू आई गऊ? काहे, तोहे तकलीफ होई गे का? फाट गे तोर? सुनू, हम आई है, तोहू रेल दूहू। हम का करत सुनी? अच्छा बताओ बहिनिया, परसोइया तोका फोन लगाए रहे, तई बताए त नाई कि नैहरे में बाई। का करे बताई? सोचत रहिन बताई देही, तेउ चली अइही। आई त गऊ, अब का बताई? हाँ। अरे बिट्टी, गोझियवा कुल चुकई ना आए। अरे, कल नहीं परव कहे रहू, 20 ठे एक दिने खाए, 20 ठे एक दिने खतम। अरे मोरे बप्पा। महामाई चापे बाटे मर भकियऊ के। ऐसे खाते खाते एक दिने मर जाबू, नलिया फाटी जाए। देखो, मर जा। इतना बड़ा बड़ा दू डब्बा बिट्टी बनाए रहे, अब का करी, इनका का छूट दे दे ते कुल खाए नहीं आई। ए मम्मी रे, हम जानत होइत, ए यही न थमाइन न होइत। पी ले बिटिया पानी, नहीं है, हमें जानत हो, ओइसे पानी पी लेबू तो के कहै वाला बाटे? के कहै वाला बनाई? घरे से हम भूखे ही आवत ही कि चलब गोजिये खाबै, गोजिये खाब। तब तक फोन कइ कहे रहू, हमार पतोह अगबई खोवा के बनवाता। अरे हे दीदी, शांत रहे। जौन खात रहे, खोवा निकाल निकाल खाई नहीं, जौन फेफड़वा बचा बाहर रखे ही खाई। अरे दे दे अपने बेटवा के। कहाँ बा तोर बेटा हुआ, जौन चकनवा बा? ओका ना लिया आई है, टेपरी आई बा, गई बा स्कूले। अच्छा। टेपरी आई बा, सोवता। अच्छा, जैठ पैदा करे हैं तइयो, कौनो चकना, कौनो चकनी, कौनो बौनी, कुल, कौनो तोतली, इनकर कुल बेटवा बिटिया वैसे ही हैं। अरे तो बिटिया तोहार बहिनी के लड़के हैं, तू ताना मारत हो। अरे ऐसन बहिन केहू के न दे। हमहू मरत रहे, एक बहिन होइ जात अड़वा टिकोरे के, जिंदगी भर पट गई थी, ये करिन है। का करबू, बड़ी बहिन आ जात है, जानत ओकर जांगर जर जात है। हाँ, जांगर जर जात। ऐसे बियाह नाई भरा, हम करत करत सर गया, जिंदगी बीत गया। जब इनकर पारी आई तो तू करई लागू, इनका नाई करवाऊ। हाँ, ऐसे ही छोट के रहे ने, जाई आम चोरावे ते सब मार दे। ओकरे डगरे सरापतई आई कि मर जाई तबो, मर जाई तबो। लेकिन इतनी बड़ी होइ गई, बियाह गवन कई दीहिन है। मरू नाई। हाँ। चला, एक मंत्र मार के नेबुआ में सुई चोका मर जाबू। हम जानित है, इतना त पढ़े लिखे हई। अच्छा। अरे बहनिया, तहू ने नाई सोचत है माँ बहिन खतम होई जाए। चुप ए मम्मी, खाना पीना मंगाओ रे। पी ले बिटिया, पनिया पिया। का झूरई पी, भूख लाग बा, भूख के मारे जीव का चोटा था। अच्छा। तब चटनी पीसे के परे। अच्छा बिट्टी, जा दुल्हनिया के भेजा, खाना मंगाई। भेजई का, हम बोलावत हई ने। ए भौजी। भौजी, यहाँ आओ। दाल खतम होइ गई बा, एमपी नाई। ए दुलहिन, खाना उना हो लियावा बिट्टी के दे। का खाना दे? फोन ओन कइ के आए होतिन त मनई बढ़ाउआ करत, और मनई तनी बढ़ाई बनाए बा कि केहू आए जा देवे लेवे के, त जौन बैठी है 17 दैया खाए खाए घूमत है। देखइन में पातर चीतरी बा, मर भक्की न है। ऐसे बियाह नाई भरा तबो 17 दाई खाई, जवन चीज के ना खाई चाहे उहे खाई। तोका का बताई भौजी, ना हाउ जौन चिकनो कोनो नलिया लिया रहत, हथड़ी पतड़ी गोझड़ी के दकाऊ कही जाता, कुल खाए रही। होलिया के दिना मजा आए रहे, एक नाते अगवे सब बैठी रहे। बढ़िया करे रहू। सबेरे से एक दैया मनई खाए और 50 दैया खाए है ना, जहाँ देखा उहे खाए छितराए है, न माजत है न धोवत है। कहिए जाबे बिट्टी? अरे दीदी, आइ गए तो हमें डगरा नापइ लागे। अरे अब चली जो, अब हम आई है, हम रहब कुछ दिन ना। अरे जानता है, तहूँ रहबे त इज्जत कम होए हमार। अरे बिट्टी, दुनो जनी रहा। ई रहत, हम ना रहब। तब जाए दे, चली जा। हम का करे जाई, तू जा ना। का लिया आई हऊ? अरे जोन्हरी आई बा। तो का तोहरी के ना छुच्छे आवे थी क्या? जब आई थे तब ठंडी मारे, मम्मी तोका हीटर लिया रहे कि नाई? हाँ, लिया रहे। नहीं जोन्हरिया रहा तोहरे? नाही, तोहे बिना पूरा बखरिया उठाए लिया होइत। खाए बिना तो ना कहा जाबू। अब कहाँ होत है? कुल नील गा हन, खुदे फैला हन है। तू तो बाऊ रात भर रतिया ही करे हो, तू। हाँ, तब। हाथी हो गयो। तोहरे नंदोई कहत रहे, लेकिन ओत तोहसे फुर्सत पावई तब ना, तोहे सीटी मारे से। अरे मोरे माई। हमरे लगे ना फोन लगइहीं कि दीदी कैसे हऊ, नंदोई के लगे लगइहीं तब कहिहीं ओ भले बाइन, नंदोई से ढेर पटत हाँ, है। देखी तो तब का जानी कैसे रोज फुसुर फुसुर बतियात है। हाँ, लगत है ई। रतिया भर ओलर के मुँह बिस्तरवा में ओढ़ के बतियात है। अच्छा चल, जब तै ना जाबे त जो चटनी पीस दे सीली पे, दू ठे टमाटर और धनिया मरचा। हमार बिटियो का जनी के यहाँ लोहकत, जाई देखी, गई बगीचा में लागत आम तोरई। हम ना पीसब चटनी फटनी, तोहे भी दम चटनी पीस। देख मम्मी देख। तो पीस दे तू काहे न, भात चुकई न आऊ, भाजी चुकई न आऊ, अब रोटियो चटनी न देबू ओका का? अब हाँ पिसाई जात लाइक फिर बैठ जाबू। नहीं, हम ना पीसब। छोट बहिन है ने, हमार दुश्मन अहिन। और नौका चाउर नाई दो से बहुत निक लागत चटनी। या देखा, अब फिर खवासी अहिन। तीन दइये सबेरे से खाई भइन जाना। का रे, पेटवा में हाड़ी बान्हे है का? नाही दीदी, पेटवा हमार छोट बा, पर केतना खाना मांगता। अरे खा लेथिन न, दौड़े रही करौटी बरियाने बरियाने, तबे ते इनकर पच जात है। सोचित बैठ के खाए थोड़ा मोटाई, तो इतना खाई फिर दौड़ी आई दुई घरे खबर ले। अहिराने में जाथिन न, लुहाड़न से अमरूद तोड़वावई। हाँ, कुल मिला चढ़ जाई, तब तोड़वई पका पका अमरूद। हाँ। तो हाँ, हो गजब बहनिया को ना छोड़ता हो, तोहरा लाजो ना लगता ही, छोट बहिन हवई। जे बिट्टी तई आराम कर। जा चटनी पीस। जे बिट्टी। हम ना पीस, हम लेंच पीस। हे जे अपने भौजी से कह दे पीस दे। कैसन लेउच लेउच करत हई? अरे ओकर नन्हमे के आदत पर जंतु नाय क्या, लोचा ले ले, लोचा ले ले कहत है। लेउच लेउच करत हमार देह जर जात है। ई का जानी कौन भाषा सीखे तू बा? फोन करत है बताउते नाय तोर बिटिया आइबू, प्यारी बिटिया है ने। तो फोन कइके बताए रहू का तू? हाँ। तो इतना दिन करत रहे, 5 दिन आगे साहिब होली पहले से। चुप्पे से। हाँ। पूछू हो का, हमरे ध्यान बा का? अच्छा, अब तोरे रहत बे हमें पूछ के आवे के पड़े का कि नैहरे आई कि ना आई? चल, अब आवे लागा, पूछिन का आउब। तब का बताए के आवे चाहे कम से कम कि आज माई आवत ही। हाँ। हाँ। चल ठीक बा ना, जब तई मर जाबे भौजइयन फोन करी तोर माई मर गई, त हम तोरे लगे फोन लगाउब। जब तक तई न उठउबे, तब तक अउबे न करब। मम्मी देख ले, भले तेरा ही बीती जाई। नहीं, अबू जिन आओ, कौ दे देबू, अबू त आवत हुए का कोला खाबे करत हुए, इतना इतना भात। हमार पतोह, हमार एक बिटिया बा, कई नहीं है, तोहरे भरोसे हईन। अबो करही चट चेंगी चेंगा ले आई हैं, वह देखा कुल आम झोर ने आवता, लाठी लाठी पीटत हई, आई हईन कुल बौर झारई। अरे ए बिट्टी, ई का करत हऊ? आम तोड़त ही। ओमे बौरई बाटे, अबे आम बाटे ओमे। ऐसा ना कह जात बहिनी, आए हऊ पानी दाना पिया, कादस खेला कूदस, बौरवा झाड़ ना आवत हऊ। का करत है रे? देखत ना कोई बौरवा झाड़ ना आवत है ना, कासे ना आम तोड़त है। हाँ, यही बिदा आई है इने, बौर झाड़ बिदा, कंटाइन नहीं त। बौर झाड़ू मम्मी से बताइब चला। हाँ, जा बताई दे तू ना मोटकी के। ऐसे भल त हमार बिटिया बा है, सोआई दे, चुप मार के सोई गई। बिट्टी कादे से रहे चाहे ना, आन के घरे आई हऊ। का बा बिट्टी, का करत है? मैं बार ऊपर के मारी ना। का रे हमरे बिटिया के बार उपार ले रे बहिनिया? कहाँ है मारे, बौर कुल तोड़ी ना आवत है इन्हें। त बौर तोड़त त तोर का फाटा ता? हमरे माई के बौर है ना में का? हाँ, तहार हौ का? तहार हौ का? अरे दीदी, जाए दे तू, बौरो झारे कौन हमें जरूरी बाटे, देख। देखत हऊ मैं का टिकोरा? का रे भौजी, तोरे सामने हमरे बिटिया के चुरुक्की नोच लिहिन, अउ तैं ही खड़ी है। अब इन दोनों जने का करे, हमका जा रे बा, हम कुछ बोल दी तो हाँ दोनों जने पड़ जाबू, हमें अलग कर देबू। अच्छा, ए बिट्टी रे, एनहु के टपरी के तैं पाए ना चट्ट से मार देहे। ठीक बा, तब मजा आए। हाँ, मारे चट्ट से मुँहा सुँहा फाट के दोना हो जाए। अरे, हे संस्कार दा। देख लेब। हाँ, मुस्की मारत है ना। जात का बिटिया हमार कतौ। अबे जूठी ना होए। जो पट्ट से मार दे, जौन होए हम देख लेबै। हमरे बिटिया के नोच लिहिन, तेल साबुन ना दइ देबू घट जाए त। हाँ, बहुत बोलत हऊ है। एक नाते भौजी हम चाहित है, जब हम रही ना रही यहीं। हे देखा हो, ससुई इनका मारत रहत था, दुपट्टा लेहरा का, दुपट्टा लेहरा का, पल्लू तोपे हैं नैहरे माई के। का भा, नैहरे माई के पूरे सम्मान भूल जाए क्या? सम्मान भूल जाए माई क्या? ले बगैचे माई है, तोहरी के नाई झटिला देखाई, उहउ 17 ठे लीक, कुल एक ही बारे में 100 लीक लटकी बाटे। हाँ, तोहे ढेर देखाता है अब, अपने बिटिया के नाई देखाता, किरान बा। अरे लड़त मत जा बहिनी, गाँव देश सब देखत हन, घास कोयर सब करत हन, बगीचा माई के लड़त हऊ गचर गचर। हाँ। उफर फर जाए गाँव देश, तो हो त 2 साल भवाए टहरत हऊ बगैचा बागी। हमरे चाचा से लड़के बच्चा हन, अपने ससुरे में गत के टहरत हई। साड़ी संभारे के सहुरो ही ना आई बा है इनके। तू संभार ले ना। दिन भर मने करत करत हालत तो संभरते ना बाटे, साड़ी संभरवावत हऊ। नहीं भौजी, ये बीता भरे खाई, सबके कोरा में खेलई ही। हाँ। हाँ, पुरनिया होइ गई हैं ना बे। पुरनिया होइ गई हैं। देश कमाई भाई। इतना चंचड़ात हिन तब इनके देहे दाना ना लगा। हमार बिटिया बाउर झाड़ देहे, देखावा केतना झाड़ देहे बा। अखिया फुटी का देखात ना, केतना झारे बा। केतना झारे बा है, ये चट्ठ गिरा बना, एक टेरी गिर गई बा। हाँ, ई का देखत हऊ, एमन और ना होता, ये इतनी बड़ी टिकोरा। लड़किया है झाड़ दे, सब ओका गोली मार दे क्या? गोली मार दे का? ए मम्मी, मम्मी यहाँ आओ तो। दे रे भौजी, मरवउबे का फेंक, अब वहाँ उठाए की है लहाई। बिट्टी कैसन तय करर करर करे है तो ना। अच्छा, ई बताओ मम्मी, इही का राज चलई है घरे का? हमार बिटिया आई रही टिकोरा तोरे से एक नान का, ओकर झोटिला नोच लिहिन। का रे बिट्टी, का नोच लेहे तोहरे बहिनी के बिटिये, तोहरे बिटिये रही ने? हाँ, इतना झाड़ दिन नोचब ने, जोर से ना नोचे, धीरे से पकड़ ले, इनकर मतलब नोचवाई के का? तौने तू कहबू ओका मौसियाने छोड़ दे, इनकरे लगे छोड़ दे, सौती गदेला की नैया करी ही हमरे बिटिया के संग है। इनका बिटिया का अच्छा तो हमार बिटिया बहाई है। तोहार दुनो बहिनी के पटत नाई। ये आवा करत, तू जिन आवा करत, तू आवा करत, ये जिन आवा हमहू इहे चाहित है। हमारे तू का करे चली आओ? और यहाँ दइया सोचत है अपने बिटिया के ना ही एडमिशन कई देई। हाँ, कई दे। एडमिशन कई दे। नंदोइस का धुर फीस भेज दई ही। ले, इनकर छितराई गया। माई हमार नाई बोले, सबसे बोले लागी। नाही, हमारे लड़का बच्चा नाई है, हमार एडमिशन न करवाई जाए जना में लड़का बच्चा का। अरे राम रे, नागिन ए सहिन कपड़ा नगिनन की नाई पहिन लेही। हमार भतार देते तो पहिने थे, तोहार से का फाटत है दुइयो जनी का करे हमार से फाटे? हे, हे कुकुर ये साहे जोन चली आवत है रोज रोज चटुआही कराई। एकर इज्जत नाई होतई तब आऊ। हमार होता है बेलू, तोहार नाई होता है, आवत है लुक लुकात हऊ। तू सबे दुनो जने बहिन हऊ, सौतीन हऊ, दुनो जने झोटिला करे हऊ। हमार खूब होत है, जब तू रहतू तब नाई होत है। ये बात तू न रहतू ना, भौजैया हम अपने कान्हे बैठाए रहत है। हम आऊ भौजैया अपने कान्हे बैठाए रहत। तो का के बैठाए कान्हे पर है? तो का चौरा मारत है। बोलबे ढेर तो से चट्ट से मार देबई। अच्छा, ई बतावा, तू सबे मार कर आई हो, ऐसे अच्छा तू रही हो तू घरे। अरे दीदी, तू बड़ी हो, तुम्हें कुछ समझे चाहे। डंडवा कहाँ फेंक देहू? हमहिन से सबके तकलीफ बाटे, हमरे महतारियों के। तो का कहत है, जिन बोला करत है? काहे के ना बोली, तू आऊ का हम बितावे? तई मम्मी देख कहत रहे ना बचपन में का कचरा डब्बा में से पाए रहे, जहाँ सब हगत मुतत रहा। तब का, का जानी केकर बिटिया रही, वही डब्बा में फेंकी रही, हम उठाए ले, हम कहा जाए दे। तबे एकर गुण हमरे सब में नाई मिलता या। नाही, हमें पैदा कर रहे, हम देखे रहे। तो कचरा डब्बा में से पाए रही, पुई, पुई, ला बहिनी, बचपने का गोबरी में से मिली रहे, कचरा डब्बा में से मिली रहे, पुई, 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 पुई। हाँ, तू जा, तू लपेट के आई रहू। हाँ, हम तो अपने माई पेटे में से आई रहे। हाँ, अपने माई पेटे में से आई रहे। अब दुनो जने बचपन का बात लाइक वही लड़त जा। ए बिट्टी बिंदु, आई यहाँ आवा। ये सबे बहिन बहिन हइन, क्या हइन, देवरान जेठान अपना बिटिया बोलावा है किरनी। ले, ला, हमरे बिटिया के तू मारे रहू ने। हे किरनी। जी ना बिट्टी, भाग जो, भाग जो, मरही। हाँ, बोलाई के देखा। और कबहू ना पाइब का? हाँ, हमरे बिटिया के चुरुक्की उपार लिहिन, तबे से हमरे करेजा में धसा रहा, तो बिटिया के मारे। हाँ, जा देखाओ जिन, और हमरे बिटिया के संगे देखा, देखा, देखा। अब काव कही तोहर सबके काव देखी। देखा सब खइयवा के हमार छोट बहिन है, मर जात तब। का दीदी, उनके लड़के बच्चा हैं, तू बितउबू का उनकर? अब हमार के बिताए? अबहीं मोंडी होइ जाबे, अबहीं तक हमार भतार लड़के होवे प्लान में बाटे। अबहीं से मोंडी होइ जाब त लड़के होए, काऊ पकड़े ऐसे कहि के? अच्छा, अरे तो हमार जिन नोच ले। आमे बिना चार ठे लड़ाई करे हत। तू करे बाटे, हम नाई करे है। एक काम करा, तुहू जिन लड़ा, वो जिन लड़ा, लड़े के पद रहा ये हमरे पतोहू के। हम हर का आए तब से रहू दौड़ी आई, झोटिल्ला ओकर उपार लिही। मार देहेस हमरे बिटिया के। ओ हमरे बिटिया काहे चुरुक्की नोच लिही? तू का मारे? अब जानत हो बहनी बहन के मारे का, उसील मोहब्बत करत नाहीं मारत है, आम फरे तो तोहरो सब खिए तो देइ थे एक बोरा। हाँ, एक बोरा बड़ा दे दे तू, अचार खटाई के मार देबै तो, अब हाँ अचार खटाई भी दे मांग लेबै तो लुलुआई जाबू, ना देबू। ना दे त ना देबै, एक काम कर, मैं ऐसो पेड़बै कटाइ देबै। हाँ। ले ले जाओ खाओ खूब। जान तू ना हमरे बिटिया मूर सड़ गवा बा, किरही चुवत चुवत, ते सब चुरुक्की खींच लई, खोखला कि नहीं बरवै निकल आया तब। तो ओकर देखभाल तोहे करे चाहे ना। हाँ, ई छोड़ देब करू, ढील उल अपन मारू। किया छोड़ देबू? अपन बिटिया बेटवा अपने साथ लिया। बा रे मम्मी बा, 4-5 साल ओकर बेटवा पढ़ाई दिहिन इंग्लिश मीडियम में, हमरे बिटिया के सरकारियो तक औकात तोर नाई ने। नहीं, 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 हम केहू के बिटिया बेटवा ना ले जाब, तोहू ले जाओ, वो ले जाई। हमार पतोह रखे है त सबके गुलामी करे बिना का? दा छिनारी खमाजे चली जा। जा तू कहे ने। अब हाँ चली जा तू दीदी, तू हूँ। कच कच, कच कच, कच कच, जाए जने आए हैं, ता जने बस कचकचाते रहत हिन। जाए दे, हमार पतोह आए बेजाना सबके बिटिया बेटवा चरावे बिना। चार ठे ओकर खुदे ही हैं, ना उ सबे छोड़ दे हैं, एक एक जनी भारी भई हैं। ये तो इनका सब बिटिया बेटवा हैं, जैसे ये सब ये इनका बिटिया बेटवा हैं। अरे, ये जब से छोटकी रही तब वो ठीक रहा, खाते ही रही। ये मोटकी जब से आई बे तब से लड़ाई झगड़ा कचकच। अबे देखो घर जीव बिया ले। तब का बिटिया इनके जैसे पातर पातर बाहिन करी कैसे इन सब भैंस होई गई हैं। पता नहीं कहिए जइहीं, देखत हऊ कुल सत्यानाश कइने आइने आम हमार। बतावा ला, वहाँ से बौर झारने आवत हत गइन, इनकर बिटिया, उनकर बेटवा, भले मारे से। कपड़ा लत्ता भर लेई, आजइ जाब अपने घरे। अब मैं जाबइ ससुइयो पूछे, "का रे पतोहिए गई रहे, तई त रहइ एक आध महीना, गर्मी के छुट्टी भर अप्रैल मई में अउबे, तब से अबहीं चली आए।" अब का कहब बुढ़िया के कि हमारे एक बहिन आई बा नारद, ओकरे वजह से हमार ठेकाना लाई लाग नैहरे में। कुकुर यह ई रहे त आवइ न चाहे यहीं। कैसे मम्मी, बैग पैक करत है? अब रड़ाऊ चला घरे तैयार होई के यहीं। ई रहे, आम खाबै। आम नाई कटहर खाबू तू। तोहरे नाते कितना झगड़ा भवा है। अब तू चलबू ना बा, यहीं रहबू। अच्छा मौसी, थोड़ा सा जो बार उपार लेहस तो बहुत तोरा दुखाए लगे, और तू रोज दुखावत हो। हाँ, त हम त तोर महतारी यही ना, हम त इतना नोच के ले बाबा उपार फेंक देबै। हम तोर महतारी यही ना। जो वही मौसी के लगे रहो, जो नहीं पीऊ। हाँ, हम तो रहबे करे, तू जा। हाँ, काट के खाई नहीं ही मौसी तोहार रड़ाऊ। चली आओ कहत ही, चल हर। कुकुर भाई है ने, चली आओ कहत ही, बहा कटहवा डंडा से मारब। आओ। चला। ई झोटवा धर के ना बहुत नोच लेबई। करे, का जरूरत रहा तोका वहीं जाए के पीटे भी दे? तो एक सिखाए रहो आज रास्ते में। हाँ, सिखाए रहे, ऐसे सब समनवा बकर दे। बताए त नाई रहे? नहीं। नहीं। सिखाए रहे त एकर मतलब औतई मान तुरंतई, दुई चार दिन बीतई दे होते। ला गझिए खाई ले खाऊ। जल्दी आवे कह रहे, आऊ। चल, निकल। अब विदाई के चक्कर में जिन रहू, लोझा दे जाई तोहर नानी तो हई। ए मम्मी, आउ हम जात ही, बाद में जिन कहे कि बताइन नाई चली गइन। यही घरे ना रहब अब हम। कैसन झोला लेके तैयार होइ गया हो? तैयार ना रहब का? अब जब तक छोटकी बहिन रहे तब तक हम यही ना होबै कभाऊ। तुहूँ सबेरज के बार उपार लेस लड़के त है। तब त नाई बोलू। तो का हम रहे का, हम तो पीछे गए, चरचरात रहत गऊ सुनायन त। हाँ, सुतारे के न खाए न पिए, चली जाई हमार ससुइये पूछे कैसन चली आउत, का कहबै? भगाई देत गइन। कह दो हमार गाला इतना तेज रहा, ई मन ना ठकल ना। चला ठीक बा, हमरे गाला ढेर तेज बा ना। अब बियाह गवन परे बेटवा बिटियन करे से खोए ना, दुआरे न आउब। जब गाँव देश पूछे काहे बड़की बिटिया ना आई, थू थू करे तब का जवाब दीबू? दौड़त कई अउबो। घंटा अउबै, लेउचा आई जाबै। ए भौजी, अउबे की जाई? का बहिनी, जब से आए हो तब से तू चिल्लातई हऊ है। चिल्लात का है, जात ही अब अपने घरे। ए नानी, पैसा दे तब हमार मम्मी चप्पल देवई ही। का बिटिया, तू एक नतनी के हमरे चप्पल नाई देवाई पाऊ, हाँ? कहो रणऊ, तोहे चप्पल ना देवउबई हम, अब नानी के आगे भीख मंगबू? कहत रहू। कहत रहू। नानी पैसा देही तब चप्पल देवाई। हाँ, तो जे कहे रहे जब विदाई देती तो देवाई देती, अब चलत ही ना देही, तोर बाप नाई कमात का? इनकरे भरोसे हई हम। हाँ, दबा दबा रख ले, तू देवावत हो। चुप रहू, नहीं तब हम मार देब चट से। ले आवा अम्मा, दे दे पैसो। ना चाहे, अपन धरे रहत जा। जब इज्जत सम्मान नाई दे पाऊ, पैसा लेके तोहर सबे का करब? अपने उनसे कहा, जेके संगे बचपन से रही हो। तू का दई देहू तब से? अब लियाबू, 20 रुपये दई देबू। रही हो तू दू चार दिन त मनई देखबो करत। एक बोतल ठंडा तो नहीं आए गर्मी में। चल रे, जो जोन्हरी उठा लिया। दीदी, इतना ना गुस्सा आ जाता। नहीं, अब हम ना रुकबै, जाबै हम। लइके आओ जोन्हरी फोनरी जौन दे रहे। तो का जोन्हरियो ले जाबू का? तो का करब? हमार ना इज्जत बा, त हमरे सामान की इज्जत बा। आव रे, लइके चल, आव। ले बहिनी, तनी से बात में कुट्ट से निकल लिहिन। तब करो भाई, तहिन जनतू नाई। भले और जौन है ने छोटका, एन तो और चक्कर चक्कर करे रहथिन, जीव विवाद धइ दे है हमार। का भा, कहाँ गई दीदी? कहाँ गई दीदी? भगा तो दो दीदी के, अकेले फैलब। जना हम भगाए है का? अब कुछ करबे ना करब, करत जा माई बिटिया और ये खात जले जापन। हम आऊ चली जात हई माई आज। का करे जाबू, अब रहा एक आध महीने, अब फैले। तोहरे नाते तो हमार बिटिया एको दिन ना रह पाएस। काल आई, अजगो खदेड़ दो। हाँ, आम एक बार झारत रहे, इसको बार पकड़ ले तो बहुत पिराई ये कौन कर? आम एक बार हमार झारत रहे, तोहरे का इतना कलकलई बर रहा, कौन ओकरे बिटिया के मार दू? ओकरे बिटिया के मारबू तो तू नीक लगबू का? हाँ, हमरे बिटिया के मार रहे तब तोहर अखिए फूटी रही क्या? एक काम कर, तू ही चली जा, तू उहे रही होतई। हाँ, जातन बोला लिया। हाँ, तोहरे मन के थरिया आरती उतारे। तोहरे मने में तो हमरे लिए इज्जत ही नाहीं बा। ऊ कितना इज्जत करत है, बड़े से छोटे के मान सम्मान देत है। हाँ, जाई दे ना, हम आऊ 5-6 दिन हम चली जात हई। कर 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 करत रहत हिन दिमाग। ई नैहर तोहरे हवे का, ओकर नाय रहा का? तोहरे नाते एको दिन नाय रह पाएस। आजे चली गई। जाए दे तू ना, गजबा है, तोहे जातन बोला के लिए आवे। हाँ, तू फैले अकेले ही रहा। फैले अकेले। तहां नहीं और इस रहा तू। माई नहीं ते।